हाँ बाबूजी, ठीक है नइका? हाँ बेटवा, तू टेंशन न ल्या। अरे बाऊ, कैसे ना टेंशन लेई, जब से सुने हई पानी ना गए बा मुँह तर। मारे चिंता के औंघाई उंघाई कुछ ना लागत बा बाऊजी। तनी अम्मा के द्या फोनवा। ए बनवरिया के माई, ले, बनवरिया फोन किहे बा। हेलो। हाँ माई, का होई गए? पता न का होई गए बाबू भैया, रतिया के सब जनी इकट्ठे बैठ के खात रहेन है, बतियाते बतियाते अचानक एकदम गिर गइन, हाथ गोड़ कुल टेढ़ होई गए, ओके बाद हंसै लागिन, कुछ समझे में ना आवत बा भैया कि का होई गए। हाँ भैया, एक जने का बुलाए है, बहुत अच्छा झारत फूकत हिन। अब झाड़ फूक देहैं, सही होई जइहैं, ठीक होई जइहैं नइका। हाँ, तू खा पिया भैया, रह कायदे से, टेंशन न ले, ठीक होई जाए। कौने बसवरिया के चुरैलिया एक पकड़िस रे बोल। हाँ, कौने बसवरिया के चुरैलिया एक पकड़िस रे बोल, बोल, हाँ, बोल, तोका का चाही? ह्रीम क्रीम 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 स्वाहा। बोल, तोका का चाही? छोड़े के छोड़। ए बहिनी, ठीक होइ जइहैं ना हमरे लइको? हाँ, हाँ, बनवारी माई, तू चिंता ना करा, बिल्कुल चिंता ना करा, ठीक काहे ना होइहैं? बहिनी, तू एन्हे ठीक कर दा, चाहे जैसे ठीक कर दा, खाली बस। छोड़, छोड़ एकरा के, जा अब जा, जा छोड़ के जा। हो देखा, हो देखा राम हो, ई कुल का हुअत बा? बुढ़ंचो के देखा रोवत हइन ओकरे खातिर। अबही काल्हि एतना लड़िस है, लेकिन देखा कुल भूल गइन। देखा, देखा कैसे रोवत हइन। बुढ़ंचो नहीं गे तो कम ना है। जात है जिज्जी का दखिनहा का बुलाई के लाइब। जा, जा, छी, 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 ई कुल का होवत है? हाय रे दैया, ई कुल का होवत बा? झाड़ फूँक इहाँ, ई का? आ जिज्जी, झाड़ फूँक होवत बा तोहरे सौतिनिया के। का रे ललकी, ई बुढ़ंची के देख, वही के वरियन से रही, चाहे जेतना मारे गरियावे, लेकिन देख कैसे वही के वरियन से बाय रोवत बा बुढ़ंची। खाली बुढ़िया के ना जिज्जी, बुढ़िया बुढ़वा दोनों परानिया के देखते हो ना है, कैसे काल्हि से परेशान हइन, खाए ना है सीधे पेट भर के, एकदम वही के चक्कर में परेशान हइन, चाहे मारे गरियावे चाहे जौन करे, ओके कुल भूल जात जात हिन एन्हन। अब हमनिन चाहे जौन करी, एन्हन जौन है एकदम हमरे लोग के कौनो इज्जत ना करत जातिन, ओके खातिर देखा कैसे परेशान है। हाँ जी, हमरे तीनों मिला जैसे लागत कितनी बड़ी दुश्मन है बूढ़ा बुढ़ऊ के। हमरे सबन के साथ हम ऐसन बर्ताव करत जात हिन इनके सबन, चाहे हमरे लोग चाहे जौन कइ ले, चाहे मूड़ा काट के रख दे इनके दोनों जनी के आगे, लेकिन जौन कुछ फर्क पड़े वाला ना बाय। हाँ, सही कहत है तन्हन, ऐसे कलिया हम रोटी देत रहे हैं, ना लिहिन दोनों जनी, जैसे लागे हम जहर मिलाई के दई देत हई। ये ललकी दखिनाही, झिनकू बप्पा जानिन कि ना जानिन? अरे हाँ जिज्जी, काहे ना जानिन, बिहान परौले आउ जइहें की? ई कैसे जानत ही रे दखनैया? अरे कलिया हम बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने का बतिया सुने रहे फोनवा से। हमरे ई ना समझ में आवत ललकी कि नइकी का का भय बा, हंसत बा, खाली हंसे पे हंसे जात बा, ना कुछ बोलत बा, ना कुछ। ई कौन बीमारी होई एकरे? अरे अगर बीमारी हो तो डॉक्टर लेके अउतिन ना, ई झाड़े फूके वाले का करे लिया के लउतिन? लागत है ओके भूत प्रेत वाली कौनो बात है। हाँ सही कहत है तै ललकी, ओके चलिया ढंग से तो ऐसे लागत बाय, बस खाली हंसतै बाय। देखा तो जिज्जी, कभी तेज से कभी धीरे से हंसे लागत है। ये जिज्जी, हम तो सलोनिया का भेज देत है ओकरे नानी किहाँ। ई काहे, ई काहे ललका? अरे माई, तू कलुआ का भेज दे ओकरे नानी किहाँ। का रे, का तने तीनों वहाँ से ताकत है, आय? जा तनी मोटकी, ए मोटकी, जा तनी चादर लेके आ, ओढ़ाई दे नइका का, नहीं तो ठंडी लग जाई कि ना, ओकरे परेशान बा, तबीयत ना ठीक बा। ए बूढ़ा हे, जाओ ओका चाहे चादर ओढ़ाओ चाहे गद्दा, हमसे ना कुछ कहियो, बताई देइत है, हाँ नहीं के। देखत है भैया बहिनी, ई हो हमरे साथ नाइंसाफी होत बा। हमरे बूढ़ा हमहीं से कहत हैं कि जाई हम अपने सौतनिया के चादर ओढ़ाई देई, बतावा हम कौने करेजे से जाई उन्हें चादर ओढ़ावे, हम ओढ़ाइबे? अब आप ही लोग बताओ भैया वीडियो देख के कि के नाइंसाफी केकरे साथ होत बा, हम कैसे उन्हें चादर ओढ़ाई देई?